तुसे एक चक्कर कहे रहन, फिर कहे दीन बाटे कि अबहीं हमें छुट्टी नाहीं मिलत बाटे, हम होली वोली में यहाँ ना आइ पइबे, जब छुट्टी मिले तब आइबे बाद में यहाँ। देखो, हम तुसे होली खेलक ताईं तुम्हें बलाइत बाटे। हाँ, पहले हम तुसे हियाँ होली खेलबे, ओकर बाद में तोरे साथे अपने नैहरे जाबे। जब घर में मर्दे रहते तब ज्यादा नीक लागत, ओकर दूसर बात रहत है। अरे ई बताओ, बड़की भौजी हईं, अम्मा हईन, बप्पा है, भैया है, और मझिला भौजी हईन, का हमरे बिना तुहें होली में यहाँ काज बाटे? हाँ, तुहें ना नीक लागे होली हमरे बिना? मनाओ होली उन्हीं सबके साथे। देखो पिंकी के बप्पा, अगर तू अबकी ये होली में ना अइबो, तो फिर जान जाओ कि का हुए ये घर में, बताइ दीत बाटे। और अबकी हम तुहें फाइनल बताइ दीत है कि तुहें आवक है तो आवक बाटे। मालिक से अपने बताइ दो कि होली में यहाँ हमें छुट्टी दियो, ओकरे बाद में जो छुट्टी रहे, बाद में जब जाओ तो भरपाई कर दियो ओके। अरे पिंकिया के माई, कवन मेर तू बतवाती हयू रे? मालिक से हम बतवाए भयन, अब पूछ चुक्यान, नाय देहैं छुट्टी, नाय मिलत बा तो का करी? देखो, हम तोहे आखिरी चक्कर बताइ देत बाटे, जो अबकी होली में ना अइबो, तो हम अपन डेरा डंडा उठाइब और चले जाब अपने नैहर और फिर लौट के ना अइबे। रे बहिनी, केस दोनों मेहररुए अपने मर्दवन के यहाँ धमकियाए डारत बाटीन। अब वैसे बहिनी ठीक है तो कहत हन, बिना मर्दन के होली होली नाय नीक लागत है। देखा तो, देखा तो, मझिला जीजी केस धमकियावत हिन मझिलके जेठ के यहाँ। और जो तू ना अइबो ना, तो हमहू ऐसे चले जाब छोड़ के नैहरे, जैसे मझिलकी जिज्जी जइहैं। हम अकेले जाबे, कल्लुआ कहे यही छोड़ जाबे। अब आयो कल्लुआ कहे पालो पोसो, अतना चपराहा है ना, तो तुहे सोझवाए दे। अरे, ई का कहत है रे कलुआ के माई? अच्छा, ठीक बाटे, अब संझा के जब अम्मा से बतुआबे, तब पूछ लेबे। वही देखी का कहत बाटीन। अम्मा से का पूछ लेबे? तोहार माता ही चाहत हन कि एक भवावे। हमरे मर्जी का तो कुछ चलत नाहीं बाटे, अम्मा उम्मा से केहू से नाहीं पूछे के बाटे। तुहे आवक है तो अबकी आवक है बस। अच्छा, ठीक बाय रे, बिगड़ ना ज्यादा। हाँ, मालिक से बतुआ लेबे, अम्मा से बतुआ लेबे, हाँ, तो बताई बाद में तुहे। अरे का भवा रे छोटकी? अरे का बताई बड़की जिज्जी, कलुआ के बप्पा आवे तैयारे नाहीं है। कहत बाटे कि आवे दो, अम्मा से पूछ ले संझा के, तो वही लागी जौन कहे तौन हुए। ई बताए दो बड़की जिज्जी कि बूढ़ा कहे परमिशन दीन बाटे कि आवे कहिया। वो तो चाहते हैं कि जिंदगी भर बेटवा हमार परदेस रहे, कमाए कमाए हमें दिए। का बड़की जिज्जी, कुल पैसे हुअत बाटे? अपने मेहरारू लड़कियन के साथे कुछ टाइम बितावे के चाही। शादी बियाह भय बाटे, हाँ, कि कोनो खेल भय बाटे कि जब मन कहे तो छोड़ के से चला जाओ, तो जल्दी आवा ना करो। हे छोटकी, हे बिगड़ो ना रे। वैसे कही सोई, आई जरूर होलिया पे यहाँ छोटकना, बिगड़ो ना तना। चिंता ना कर रे दोनों, अइहैं जरूर, अइहैं दोनों देवर हमरे अइहैं। चलियो बनिया के घर से 10 किलो आलू लाए आए हैं, ले जा के चुरे डारा और मिर्चा, धनिया और नून कुल डाल के बढ़िया वहाँ जीरा उरा और बढ़िया से बना डारो पापड़। हे बूढ़ा हे। अरे का हुआ रे जुल्फैया? देखा बूढ़ा, झउआ भर हमें सबके जीव का काम रहत बाटे, सत्यानाए बैठी रहित बाटे। और चली हमें पापड़ झापड़ बनाई, सब रेडीमेड ले आओ तो तू ले आओ रेडीमेड। ए बुढ़न, चाहे हम बताइ दीत बाटे, हमहू ना बनाए पाइबे पापड़ झापड़, हाँ? जेका खाए को ते बनावे, हम ना खावे करबे ना बनइबे करबे। अरे बहिनी, तू दोनों जनी ई कौन मेर कहत बाटियो? और घर मा रहत तो अधिकौरे रहत बाटे। मोल ले आओ, दुइ चार ठो लेके आओ, तल के खाए लो, काम खतम। और नात बात आ जाते, उन्हों के दे दियो, गाँव गढ़ी मनई आ जाते, उन्हों के तल के दे दियो, बढ़िया रहत बाटे। अब मोले महिया पूर परे बताई दियो। अपने यहाँ हर साल तो बनत है, कौन अब की बने जात बाटे खाली? अरे एक ठी जुल्फहिया जौन बाय भतार काटी और घोंघटहिया, ये दोनों वज्र हरामिन बाटिन। खाली यही खटिया बैठ के खटिया कर तूरत यही, एक तिरिन ना उसकावा चाहतीन। अरे हर साल तो अपने एक बोरिया आलू का चिप्स और पापड़ बनत बाटे, कौन अब किन खाली हुअत है, हैं? नहीं तो अरे नात बात आवत है होली के यहाँ, उन्हें दीन जात बाटे, गाँव गढ़ी मनई होली में ले आवत है, उन्हें तल के दीन जात बाटे। अरे जब ना बनइबो तो का दे देबो इन्हें सबका, माटी गोबर? अरे आओ नहीं तो का मझिलकी छोटकी, जवन अपने घर का बनावा अपने हाथे के नीक लागत है, वो मोल वोल नाय नीक लागत है। चलो हमहू मशीन वशीन धई देई, होली नकचाई गवा है, जब बाद में यहाँ सिलबा, जब फिर ओकरे बाद में टीएम मिले, और चलो बनाई डारा जाए तीनों जनी मिलके। हम ना जा पापड़ झापड़ बनावे, जेकर मन कहे ते जाए बनावे। अरे भतार काटो, अब जब बन जाए ना तो सबसे पहले तुहिन ली लेबाओ। हमहू ना जाबो, अब बताई दीत बाटे, पापड़ झापड़ हम ना बनाई पइबे। हाँ, हमार मर्द हमरे बैंक के मइहाँ 2000 रुपया लगाइस रहा, गन है हम फेशियल उशियल कराए का बाटे ब्यूटी पार्लर से, चली है घामे में पापड़ वापड़ बनाई के ना अपन मुँह हम झाँस दियाई। वैसे बुढ़ाई तो तू जनते है कि घर में सबसे सुंदर मुंदर हमहिन बाटन, आउ तार पतोहिया यही में नाहिन हमरे यस। अरे ये का भतार काटी के देखाओ, ब्यूटी पार्लर के रही, अपनी जुल्फी सेट कराइस बाटे, मुँह चमकाइस बाटे। आवे दो आज हमरे बेटवा के फोन, तो वोसे बताइत है कि अरे उन्हें रुपया उपया ना दीन करा करो, हाँ, ब्यूटी पार्लर जाए जाए फूकत बाटिन। ए हे मझिला जिज्जी हे, तनका एक बात बताओ तो। का रे छोटकी? ई बताओ तू काहे हरदम कहा करत हयू कि ये घर में सबसे सुंदरी मुंदरी हमहिन बाटेन? तू हरदम हरदम कहा का चाहत हयू कि हमहिन सुंदर मुंदर हन? का हम तुसे बेकार बाटेन ये घर में यहाँ? अच्छा, अच्छा, तो ई बताइत हयू कि भूजी गयू है, लेकिन करवई नाहीं गयू है, हैं? तो तू कौने साथे। जाओ, जाओ तू चुरो अलुइया, और इन्हें नानी लोग के तो अब्बा हम बताइत बाटे। अरे हे छोटकी मझली, हम जाइत बाटे रे अलुइया चुरवाए, और दोनों जनी आ जाओ निकलवा उकलवा ताई। अरे हे मझिलकई जिज्जी हे, केहू से भी पूछ लियो, अतना सुन्नर नाहीं है ना, लेकिन तुहसे हम बेकार तब्बो नाहीं बाटेन, हैं? नाहीं तो जो तू हरदम सुन्नर सुन्नर के गुणगान गावा करती हयू। हम आई बताई फैसला करी के सुन्नर है ढेर। देखो सासू अम्मा, तू तो चुप्पे होइ जाओ, हमरे देवरान जेठान के बीच में यहाँ आयो ना। कहो छोटका, ई बताओ, कौनी अलग तू नीक लागत बाट्यो? आय, कौनी अलग? करिया करिया तो तहार मुँह बाटै, औ आँख तहार कौनो यह कोने जात बा, कौनो वह कोने जात बाटै, आ ऊँच नीच तो तू ताकत बाट्यो, औ नकुना का तो तोहरे अतै पता नाहीं बाटै। कौने अलग तोहरे सकल सूरत के कौन ढंग बना बाटै, कौने अलग से तू नीक लागत हयो? हाँ? करिया भैंस कुछु नाहीं होत है, कम से कम एक मनई करिया रहत तो ओकर सकल सूरत तो बना रहत है। और एक तू हयो कि तू एक तो करियो हयो, ऊपर से सकलियो सूरत नाहीं बाटे। और हम्मे देख लियो, गोरहर गोरहर बाटेन हम, और बढ़िया केतना हमार नाक नक्शा कुल बना बाटे। कटरीना कैफ, करीना कपूर सब फेल हैं हमरे आगे। बस नाहीं तू बैठे बैठे हमें बिचकाए जात बाटियो कि यही मेर है, वही मेर है, करिया है, कोयलिया है, ले लियो तू प्रसाद ये कहे। यही तो छोड़ दे छोटका, न तो यहाँ जाने रहो कि जो तू हमें मरबो ना, तो अब हम तो अच्छा कर कूटब। जौन बात सत्य है, वह तो कहन है, और सत्य बात सबका कड़वी लागत है, तो तुहे काहे ना लागे? यही तो चमेली जिज्जी फिर ना कहे लका कि हम यही मेर बाटे, नहीं तो ठीक ना खाए, तो आज तहर मुँह मार के हम लाल कर दियब। रह जाओ नानी लोग, तू सब ऐसे ना मनबो। आज अब्बा तुहे दूनो जन का गदगदाए दिए बाटे हम। अरे आ जा छोटका मझिला, आलू चुरी गवा है, आइ के निकलवा लियाओ। ए बहनी, चली हाली से भाग ले, ना तो बुढ़िया कहूँ मुंगरवा लइके हमहिन कहिया धइ के हुमुक दिया है, हैं, नहीं तो। नानी नहीं कहे जैसे छोट छोट गेदहरे लड़त हुए, ऐसे ये दोनों भतार काटिन 24 घंटा लड़ा करत बाटिन। अरे हाली हाल बनाई डारा, ओकरे बाद में घाम ता नीक कहे फैलाए डारो सब जनी, जौने झुराई जाए, दुइ चार दिन ना लागे। अरे हाँ, हाँ, सासू अम्मा बनाए डारी था, आलू चुराए हैं, छोले थे बैठ के। अरे बहिनी, यह हमार बड़की पतोहिया काम काजी बाटे, बाकी यही जौन दोनों भतार काटिन बाटे, मझिलकी और छोटकी, यही मेर लड़थिन बहिनी, जैसे कुकुर और बिलार, हैं, नाही तो। अरे बहिनी, चिप्स और पापड़ हमें घरहिन के नीक लागत बाटे, मोलऊ हमें तनिको भौतई नाही है। तू हो बड़की जीजी अन्ना समझी का काल कह दियत बाटी, हाँ, नाही तो। चल यही घामे में यहाँ पापड़ बनाए बनाए झुराई हम सब है। अरे छोटकी, ई बताओ कि मोलऊ पापड़ कतना जान परे? घर में नान नान गेदहरे बाटे, कम से कम अलहुले रहे तो खइहे तो घूम घूम के, हाँ, नहीं तो टिपे टिपे तब बहने से बोले जात बाटियो। जैसे अपना दिन भर लाग रहत ही, वैसे हमहू सबका यही में ना धे रहत बाटी, हाँ, नहीं तो अगर बड़की जीजी तू नहका दिन करा करो ना, तो हम सबका बूढ़ा ना कहा करे, लेकिन तू लाग रहती है, तो तोहरे पाछे पाछे हमहू सबका लाग रहे परत है। पहले आलू निकवली, ओकरे बाद में पापड़ बनाई यही घामे मइहाँ। जो बड़की जिज्जी हमरे मुँह मा एक्कौ दाना परा तोहरे जाती, तो यह जाने रहो तब हम तुहसे नीक के बतुआब हम। हाँ? 2000 रुपया खर्चे का है ना ब्यूटी पार्लर में फेशियल वेशियल करवाई के, हैं? यही घामे में झुराए ताई 2000 फूकेन है। अरे घर में चाहे कुछ बने, चाहे खावा जाए, चाहे उपास करा जाए, लेकिन इनका थोबड़ा ना बिगड़े, हैं? नहीं तो हरदम एकर रगरुआए पहटुआए रहत बाटी। हाँ? गाँव मेहरुआ कहती, "तोहरे घर में कौन टेंशन बाटे? तीन तीन जनी है, चटपट में कुल काम कर डारत हुई हो।" से बहनी सही कहत बाटे, जेकरे घर में एक्के महिया देवरान जेठान है, तेकरे घर में फटाफट काम हो जात है। लेकिन काव कही, हमार यस जीव कचाए जात बाटे, इन्हें दोनों जन का अढ़त अढ़त कि काव कही, बहुत परेशान कर दियत बाटिन ये दोनों जनी। ई करत ही, सासू अम्मा मुंगरा उठाए तब इनसे सबसे बतुआत बाटिन। ढेर कचकचाओ ना दोनों जनी, चलो, निकवल भाई हो, चलो बनाए डारा जाए। अहे छोटका हे, जाओ झूर मिर्चा और जीरा और नून वून कुल हेम डाल के मिलाई दियो। और मझिला जाओ तू हरियर धनिया बढ़िया कतर के ले आओ, डाल दियो। अम्मा, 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 साहिल मारे बाटे। पाई मार के कल्लू तू आँखी सुअट हो जाओ, ना तो अब तू कहिया कचरबा और सहिलो कहिया खूब कचरबा। का उनसे कह दो कि ढेर टटेरपन ना करा करे, जौन बहुत टटेरी है ना, आई भी मुड़िया उड़िया ऐंठ दिया बुन के। हाँ? हम घर का काम धंधा करी था और ढेर हमें तू परेशान ना करो, ना तो फिर अच्छे के कूटब तुहे हम। जाई थे, जाई थे, हम आजी से बताई देबे। अरे का भा रे कलवा, काहे रोत बाटे हो? अरे आजी, हमें साहिल मारिन बाटे, अम्मा से आई बताए तो वो हमरे ऊपर चिल्लाती हैं। तुहे नानी लोगन कहा एक काम नहीं सपरत बाटे और लड़कियन के ऊपर खाली रिस उतारत ही है। ओ भाई, तोहार सबका आलू नाई निकुल भवा है, आ, यह लइके बैठी बाटे। का बूढ़ा, हियाँ ज्यादा टिपी टिपी ना करो, हम सब आपन काम करी त करे दियो। जब तुहे तेरी नाई करक है, तो ढेर बोलबो ना करो। ठीक है, हम जाइत बाटे, और नून मिर्चा बुक के, और दू चार ठो आलू दे दियो, खाई लेबै हम। चलो, हम छुअल भान है एक तसला, और लइके जाइत बाटे, और तू सब नून मिर्चा कुल बुक उक के लइके आयो, वही मिलाए के बनावा जाए। देखियो छोटका, देखियो, एक तसला आलू लेके टनटनाए के चल दिहिन। अरे चमेली जिज्जी, एक तसला बड़की जिज्जी अकेले छोलिन है, और एक तसला महिया हम दुई जनी रहन, तब्बो बहिना छोल पाएन है। चलो हाली हाली हाथ चलाओ तनिका। अब करे तो परबे करे, जब लइके बैठा गए है, तो कहे ना जब जीव का आफत फाट परा है तो ओकसे तो फुर्सत लेहिन का है। काव कही, ये घर से तो जीव कचाई जात बाटे, हाँ, नहीं तो झउआ भर तो जीव का काम रहत है, वही में पापड़ झापड़ बनाओ। अब आज फोन करबे कलुआ बप्पा के लगे, कहबे कि चला आओ। हाँ, इतना जीव कचाई गए है घर से कि काव कही, तो चला अइहैं तो तनके भर घूम टहर अइबे कहूँ, हाँ, जीवान हुई जाए हमार। हाँ बहनी, हमहू पिंकिया के बप्पा से कहबे कि आइ गयो है तो चलो हमका तनका कहूँ घुमाए टहराए लाओ। अगर बुढ़ंचा अबकी मिनहा कीन ना तो फिर ठीक ना खाए, अबकी हमहू उन्हा सोझवाए देब ढंग से। अरे ले आओ बहनी नोनवा मिर्चवा पीस के, हाँ, यही घाम में झुराइत है हम, मनई ना हुई। अरे चलो बहनी, मोटको गइन हुआँ, गोहरावत ही, हाँ, बनटई फार फार के चिल्लइहैं, बुढ़िया आए मुंगरा लइके हमें सबका ताई। अरे कब से हम गोहराइत बाटे कि नून मिर्चा लाए के दई दियो, हम्मे मिलाए के बनाई डारी, एक दिन में झुरा जात, घाम है इतना जोर से, लेकिन जब तक 10 आखर ना गोहराओ तब तक ऐसा सुनती नाई बाटे। हाँ, नहीं तो यही घाम में बैठी हम झुराइत है। अरे लाई बहनी नूनवा मिर्चवा पीस के, खाली आलू निकल के लेके आयन बाटे, नून मिर्चा पीस के छोटकनो लावत हुई है। तू देखित बाटे वही कई गहरी पहिया लौटत बाटे, तू तो तिराई गयू, देखित है वह कब तिराती हैं। एक ठो पन्नी वन्नी ले आए होतिउ। देखो बड़की जिज्जी, हम अतना कह दिहन, बहुत किहन है, और ढेर हमसे टिपी टिपी न करो, हम और कुछ ना कह पाइबे। हाँ? अपना तो एक तसला आलू लेके भाग के आयु, और हमारे सबका अढ़ा अढ़ा के मारे डालते है। हैं, जेठान है तो का जेठप्पन झरबाओ, हैं, नहीं ताऊ। ए, बड़ी छोट के लिहाज भुलाए गए हो तू सब, कौन में बड़े और छोटे से बोला जात है, हैं, इतना नहीं समझ है। तो जौन में तू करो वही में तो हम करबे। का कर मलकिन बनी जाते है, कुल मा कूदी रहती है, हैं, कूदत है तो अकेला कुल दौड़ दौड़ करो, तकरा हम सबका दौड़ावती है। तो ठीक बाटे, तू सब बैठो आराम करो, अब हम ही जाके पन्नी पुन्नी ले आइबे। तनका हम देही से भारी हन, दौड़े धूपे वाला काम नहीं कर पाए थे, यही से तोहे सबका अढ़ाई दीत बाटे, नहीं तो हम अकेले कुल कर डाई जैसे करी थे कुल कमावा। तो का कर मोटापा बढ़ा लियो, तनका कम खावा करो, मोटे है तो हम सब का करी? हाँ, हाँ, जबान लड़ाम तो सब जनी तेजे है वो, कहाँ एको बाती का तरह दियते है वो। यही का बहाना धई का एक काम नहीं करा चाहती है मोटकनो, हैं? नहीं तो आवत ही अपन गच्च से बैठ जाती और हमहीं सबका दौड़ावा करते हैं। अरे बहुत बनवाए, ओकरे बाद में जाब सोए जाबे, हमरे बहुत जोर से ओंघई लाग बाटे, मारे यही मोटको यही घामे में है। सब मुँह सबके सी गए हुए, ई नहीं क्यों ला फगुआ गुआ गाई, हैं? तनका जीव लागे। तो गौती नहीं, का क्यों तुहई रोक्या बाटे? हे बड़की जिज्जी, झगड़ा लड़ाई तो लाग रहत बाटे, तनका गौतू फगुआ गुआ। अरे तो हम का करे गाई दे, तोहरे सबके मुँह नाई बाटे, तोहरे सबके मुँह सिया है, गौतू नाई। हे बड़की जिज्जी, रिसियाओ ना, झगड़ा किहे ना तो माफ कर दो करे ताई। और गाओ बड़की जिज्जी, बहुत नीक गावत हो तू। हे बड़की जिज्जी, गाओ तनिका फगुआ गुआ, होली नकचान बाटे, बहुत नीक लागत है और मनो लागे। से तो हरदम मुनमुनावा करती हैं और जहिया इनसे कह दो तहिया बहुत भाव खाती हैं। अरे जब छोटे बड़े के कौनो लिहाजा नाई बाटे तो काव गाई काव बजाई। अरे मोर बड़की जिज्जी, गाय दो तनिका भर, हम तोहरे ओरी के बनवाए लीत बाटे। का जरूरत नाई है हमरे बनवावे के यहाँ, जब तक तू दोनों जनी बनइबो मिलके ना तब तक हम बनाए हुआ बाकी अल्लाह। अरे तहार हाली हाल हाथ चलत है कामे महिया और हमार सबके नाई चलत है, तनिका मजे करीत बाटे। हाँ, हाँ, तहार सबके खाली जबान चलत है कतर कतर और काम महिया तहार सबके हाथ नाई चलत बाटे। अरे रिसियाई गन बड़की जिज्जी, अब ना गई है। अच्छा चलो गाय दीत बाटे जब तहार सबके मन बाटे तो। होली है, हो खेले सियापति होली अवध में, खेले सियापति होली। हाँ, खेले सियापति होली अवध में, खेले सियापति होली। यही ओरी राम तो वही ओरी लक्ष्मण। हाँ, यही ओरी राम तो वही ओरी लक्ष्मण। ओ बिचवा भरत की टोली, सियापति खेले अवध में होली। ओ खेले सियापति होली अवध में, खेले सियापति होली। अरे वाह बड़की जिज्जी, बहुत नीक के गाना गायू, बहुत सुंदर फगुआ बाटे। हे बड़की जिज्जी, हम सब तो गलती करबे के तुमसे झगड़ा कइके, लेकिन कम से कम हमार सबके कहा मान के गायू तो बहुत नीक लागत है फगुइया। अरे अगवा सुनबो कि बैठ के खाली परपंचवे करबो? अरे सुनाओ बड़की जिज्जी, सुनाओ। अरे जनक लली सकुचाई के निकरी, हाँ जनक लली सकुचाई के निकरी, हाँ जनक लली शरमाई के निकरी, हाँ जनक लली शरमाई के निकरी। अरे बोले अवधिपति बोली, अरे बोले अवधिपति बोली, सियापति खेले अवध में होली। हाँ खेले सियापति होली अवध में, खेले सियापति होली। तो बहिनी लोग, हम देवरान जेठान मिलके पापड़ बनाए डारेन, भले लड़ेन झगड़ेन चाहे जवन किहन, लेकिन झटपट सब काम कइ डारेन। तो बहिनी, जहाँ चार बर्तन रहत है, वहाँ खनकत तो जरूरे है। हाँ प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, के के अवधी कार्टून के तरफ से होली के ढेर सारी बधाई एवं शुभकामनाएं। बहिनी लोग, हमार सबके पापड़ तो बन गवा, तू सब बनाए डारो और होली में यहाँ बढ़िया तल तल के खाओ, मजा किहो। तो अभय भैया हार्ट वाली इमोजी भेजे है, तो अभय भैया आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए, हमरे वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए। होम स्टूडियो से कमेंट आवा है, नाइस वीडियो। तो भैया बहिनी, जे केहू होम स्टूडियो आईडी से कमेंट किया है, तेका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए।